ओ दर्जी, ओ दर्जी, सीधे ना चोलिया हमार नजरिया बंद कइके, सीधे ना चोलिया हमार नजरिया बंद कइके। तो इतना कपड़ा कपारे देले, चोली सिए जाए लगला। अरे तो चोलिया आज ये सिए पड़बे करी, का कही? आई कुल जवन देला, बिहान आई कुल कपड़ा टंडो करी है ने। अरे सलवार ये का? पैजामा? छोड़ के भाग जाए के पड़ी। अरे कौनो दिक्कत ना। ई बतावा, एकर नपवा का रही? नपवा उहे 36-32 होई, देखा कि तुम लिखा में डायरिया। अच्छा, कितना वो ऊपर से 36 है और नीचे से 32 है? हाँ, बिचवा में 24 है। अच्छा, बिचवा में 24 है। हाँ। अच्छा, ठीक है। अरे ऊपर के 36, नीचे के 32, बिचवे के 24, बुझाता कि ना, बुझाता कि ना? बतावा ये गोरी, हमरा मशीनी के सुई तोहरा कपड़ा में सही सही जाता कि ना? बतावा ये गोरी, हमरा मशीनी के सुई तोहरा कपड़ा में सही सही जाता कि ना? गाना गाना कपड़ा सिए। हैं? गाना गाना कपड़ा सिए। गनवा गावत है। फाइनल। आज का अब 1 घंटा में फाइनल कर दे, जितना कपड़ा, कितना कपड़ा बा, बच्चा के कपड़ा बा, मर्दवा तू बता। ठीक है, सिया। अब देखा, 1 घंटा में सब फाइनल। ना, ना, फाइनल हो, तब तुम फाइनल कर दे आज। नहीं, नहीं, फाइनल हो जाई, इतन बात ना। कहो, ये बतावा, यही चोलिया में हुक्का कैसे लगी हो? कैसे तू टेलर हो गया, हमें ना जानता हो। का भाई? अबे तू हुक्का लगावे ना मालूम है, वो गाना ना सोच जा। हैं? तू गाना ना सोचा, सिलाई सेंटर सोचा। अच्छा। क्या कैसे लगी? अरे तो भुला गया लाड़ी, ये का बताई, हमार नामो है भुल्लन दर्जी, भुल्लन टेलर नाम भुला गया। चला अच्छा लगा दे। हाँ भाई, भुल्लन भाई, राम राम। राम राम, राम राम। और? ठीक बा, ये कपड़ा लेके आ रहे थे, सिए बा। कपड़ा लेके आ ले? हाँ। अच्छा, कौन कपड़ा बा हो? पैजामा कुर्ता है। अच्छा, हाँ। पैजामा कुर्ता है? हाँ, है भैया, लेकिन तू ही सी लिया। हाँ? हम ही सिल दे, सिल दे। ये मतलब भुला गया है। नहीं, मर्दवा एकदम ही भुला ही नहीं, तो एकर का मतलब हरदम भुला ही अब का? अरे, कुछ टेंशन ना ले। ना, ना, आपके जाए नहीं, हम सियाई। सियावा हो, नहीं सिया लिया। ए बाबू, चल के हमारा कपड़ा नाप ले। कौन कपड़ा? नहीं, जल्दी नहीं। पैजामा है, कुर्ता है। ठीक, नाप दे, रुक जा। अरे, बंद कर देता, मरवा अरे, तो काम है, बड़ा के लिए आवाया। बहुत जरूरी है, का है? पैजामा कुर्ता, कपड़वा बाद में देख लिए, कौनो बात नहीं। चलो, अच्छा, बताओ, नाप लिए, देखे। हाँ। करे है? हाँ? करे। पैजामा तनी बड़ा है, ओके छोट कर दिया। पैजामा? हाँ। और कुर्तवा? कुर्तवा तनकी ना, वो बड़ा बा, है, ये आ रही, आ रही है। चलो, ठीक। एक तनकी छोट कर दिया। चला, पैजामा तो हम ही काट देब। और नाप ले। उनके पास ना टाइम रहत, पैजामा भैया, हाथ जोड़े थे, हम तोसे बहुत डराइला। हाँ? तू एक बहुत भूला है, मगर। अरे, बेटा, हवा तू। अरे, नपवा वाला पहले तो। हाँ, नपा दे, नपा। नापा भैया, नापा। सीधे खड़ा हुआ। अरे मजा सीधे। हाथ नीचे करा। अच्छा। मुंह ऊपर करा। सावधान हो ऊपर आवा। ना टेढ़ मेढ़ लंबा, टेढ़ मेढ़ कुर्तो हो जाई। ना भैया ना, टेढ़ मेढ़ ना करे। हाँ, एकदम सही रहा। ई मर्दा एक तो भुल्लन है ना। हाँ। वैसे कामों अरे करे लेके चली आवे। अरे भैया, धूप बहुत तेज होता है भैया। हाँ, ठीक है। हम देख ला, गरीब आदमी है, तनी बढ़िया बना दिया। कहो ए मास्टर, मास्टर। ए, मतलब हमार गटइया कहाँ कसा था तू? काला नापा कि काला है? अच्छा, कलरिया नापा। हाँ। ये बात। मास्टर हो। हाँ। आई जौन है, का पेटीकोट सिए के का आई बा, लड़के कपड़वा? हाँ, हाँ, पेटीकोट है। पेटीकोट है? चला, ठीक है, ठीक है। चला। उनसे पेटीकोट वोट सियाया और उनके बस के ना है कुछ। वो कुल सिए कही है। हाँ। हाथ नीचे करा। अच्छा, अच्छा। ले भाई। कोनी अंदर करा। या मतलब पेट्रोल पंप कहाँ खोद ही देता हुआ? ठीक है, 1.5 बित्ता काट दे, हाँ? हाँ, 1.5 बित्ता काट दिया। ठीक। ना। यानी 1.5 बित्ता काट देब। देखा ही है, ई मर्दा नहीं के बेकार में बैठल लाने यार, कुछ कमो करे नहीं। ठीक है, बिहान आके ले ले जाए साँझे। ई काते कुछ कमो करे ना। कमो करे तो का, पेटीकोट उनका नंबर है। उनसे पेटीकोट और चोली ओली सियाया और कुछ सियाया ना। सियाबे करे ना। और उनके पास का ना है, हाँ। एक दिन हम ले ली, हाँ। काली कच्छा सी है के। हाँ। वो मर्दा पेटीकोट सी डाले। तो पेटीकोट एक मास्टर है वो। अच्छा। और का? हम ना जान बोले, एक नाते हम तोहरे लगे अब के लिए। हाँ, तो टेंशन नहीं, लड़की सी देते हैं। हाँ। हाँ, बिहान साँझे लाया। अब भाई पुराना आदमी, हम खाली गर्मियाँ कह ली। ना, ना, ठीक है, वो तो मान ला। ए तेरा भैया। हाँ। हमार थोड़ा से नाप लेता, हाँ। उनकी पैजामा नाप लेता उनकी। अब पैजामा पहन ले हो। हो सकला कहीं गड़बड़ा जाए तो। चलो, चलो, नाप ले, पैजामा नाप ले तो, हाँ। हाँ, नाप ले, नाप ले। अरे, पैजामा का ना पूछ ले, डेढ़ बित्ता काटे के। डेढ़ बित्ता काट दे हमने। पिटिर पिटिर बलवा चाप दे बब्बे। जान ले। टाइट टाइट ढीला रही। हाँ? बेल्ट लगाइबा, बिना बेल्ट के रही? अरे मर्दवा, पैजामा आज बेल्ट कौन जरूरत लगावले रहे? हमहू बड़ा मूर्ख बात है, जान ले। ना, आजकल पैजामा पैंट के आए वाला था ना। सत्यानाश हो गया है। रबड़ डरवा दे। देखा, मजाक बनाते भाई। ठीक है। और नंबर एक कपड़ा बनाया। ठीक है, ठीक है। हाँ, एकदम फिटिंग में हो जाए। हाँ। हाँ। फिटिंग के तुम्हें कौनो जरूरत है ना रही। और पैसा आए तब देब। ठीक है, साँझे का आके ले जाएगा। साँझे, साँझे के? हाँ, आज ना, बिहान। अच्छा, अच्छा, हम तो कहीं आजे दे देता। ना, आज तो बहुत काम है, देखत है यार। ना, ए टेलर भैया, आ जा दादा। अरे यार, चिथरुआ के लड़का शादी है, ओकर पैंट बनाते, ओकरे मेहरारू साथ जो चोली सियत है, तुम्हें कैसे आजे दे दे? अरे तो अब आई हूँ। ये ना हो, सहारा कुछ ले लेता। चोलियो लियो तू ऐसी। चोली सिए का का? ना है भैया, चोली हम ना सियाओगे। चोली हम सी देबो का बताओ? चोली ना सियाओगे। अच्छा। हमार कपड़ा बने चाहिए। हाँ। तू सुन ले और तू सुन ले। ठीक। तू बिहान साँझे खाए तो आज मिल जाए। चलो ठीक है, तैयार कर दिया भैया। ठीक है, ठीक है। अच्छा, राम राम। राम राम, राम राम। गमछा वाला ले लिया अपन हम। ले जा। ठीक बोला ना, जय राम। हाँ, जय राम, जय राम। भैया। हाँ, वही है बात। चला, ठीक है, सर। चला, चला, कह के झिल्ली धर दे। हाँ। का बोला? हाँ, हो मास्टर, का बोला? अरे, वो कलिया मोटका कपड़वा दे के गया रहा। हाँ। ओकर तैयार हो गया है? तैयार हो गया बा, थोड़ा बहुत काम बचल है, हो ही जाई। चला ठीक है, पर देखा तजवाला वाला बढ़िया बा। हाँ, आवे दिया। हाँ, ओके तैयार कर दे, कहाँ से हम आएंगे, तनके की जगह पैंट अच्छी है। चला ठीक बा। नपवा जनता है? हाँ, नपवा पता बा। तो ठीक। जायदाद कहाँ मिन्नत फरियाद करोगे? इनके सारा लड़की का लेडीज आवाज आवत है, लेडीज। ये क्या है बच्चा? आवाजिया लेडीज के आवे लगल। लगा तो कौन सही घुस गई। लागत तो बा। इधर बोलत है। जायदाद कहाँ मिन्नत फरियाद करोगे, लो हमने तुम्हें दिल दिया, क्या याद करोगे? लो हमने तुम्हें कपड़ा दिया, तुम सिल डालो। अरे, ये बस ये एक पेंटो बना दे। हाँ? पेंटो बना ले। हाँ, तो एक सी दिया, एक हम ना सिए। ना के हम सी दे। तू कपड़ा हमरे और गजरे बाटा, तुम्हारे और मर्दवा को कपड़ा बाय, कुल हम ही सिए अब। नाही, तू खाली फरमाइश करे आया था। अरे, तो हमरे और गजरे बाटा, हैया मोटे चार बिस्ता काट के सी देते हैं। हाँ, वो सी जाओ, जब तैयार कराओ, तो हम बना देंगे। ठीक है। कहो मर्दवा मोटका धौलो उलो ना बा, का दिक्कत है, का लगल है मन? माटी गोबर लगाई का आयल है? अरे पहले सीधा ले जा धोआई। अरे वो तो ठीक है, लेकिन जो है धोए ओए लावे के चाहिए, बताओ, इसे ले आई फायदा ले, जैसे मान ले तो बस भैंस तो थक जाए भाई। भैंसिया वाले भैया तो चला बाद में बची, थोड़ा सा काम बचल बा मन, अब ये सी उठी। अइहे ना। हाँ? वो कहीं आई जबे? अरे आई जाइए तो अब पतन पैसा वैसा लेके आइए कि ना लेके आइए? अरे तो सीधे तैयार है, पैसवा तो हम मोलवा में से निकाल ले बोल के। चला ठीक है, तब सी देते ही। वो खाली सीधे मतलब। ठीक बा। A few moments later. जी, जी। कहो, अबहीं तो आइने ना आए हूँ। आवते होई। अरे। बोले, आए। जय राम। राक्षस के नाम ले ली, राक्षस हाजिर। अरे भाई, भाई। का कुछ कहला का हम? हाँ, नाहीं, तू ना कुछ कहली हो। हमार कपड़ा भैया तैयार है? हाँ, कपड़ा तैयार है, बोला ना के कपड़ा देखा है। का पैजामा रहल है? पैजामा कुर्ता। हाँ। कुर्ता पैजामा ला, हाँ। लेके देखा, वो का ये तो बा, ये है ले। ले लीजिए। ले लीजिए। बन गया है ना? एकदम फिटा फिट है, जाए पहिरा बराते जाए। चेक कैले ही हैं? का कर चेक करबा मर्दवा? हाँ। अरे जौन हम सी रही ला तवन एकदम फिट रहा ला। जा तू घरे पहिरा आराम से, तुम्हें लेटो हो तो ही बराते जाए के ना आज। हाँ, हाँ। हाँ, तो जा जल्दी। तो जा दे भैया। बारात चल जाई। हाँ। जा, पैसवा? पैसवा? भैया, पैसवा मिलल वहाँ है। दरअसल पेंशनिया आइल नाहीं। जा, पैसा ना देबे तो अपने आप भाग जाएगा। देखा हुआ है, काहे ना ते काट रही है पैसा। ए बाबा, हम पैसा केहू लेके कहीं गइली नाहीं, ये सब तो लेके चल जा। ना, ये सब कहाला है भैया। हाँ, अब जा रही, आ गई पेंशनिया, हम ले एक जाई जा। तो चली जा, अब पैसवा लेके तो का कह लेब हमरे से, बतावा, का ऊपर ले लेब, का आवत? नहीं भैया, तोहरे ऊपर हमार विश्वास ना है। हाँ। पहले हम कपड़ा चेक कर ले। हाँ। पहिर के। हाँ। बारात के जाए, हाँ। तब तुम्हें पैसा दे। जा, ठीक है। ठीक है? जा। भैया, ठीक है। राम राम। राम राम, राम। ये देखा, ये कहत रहली ना कि कपड़ा जौन है पूरा ओकर सियन है, लेकिन चला ठीक है, पैसा ना देले ने, हाँ। उनके हम पूरा कपड़ो ना सिए ले है। आधा सियल है? आधा सियल है, उल्टा पलटा सिए ले है। ना चला तो ठीक है, तो भाग लाई दे। ए, चला। हाँ। हाँ, बाबू। ई तो कपड़ा चल सिले। कब है? हाँ? है? ई बताओ, हम डाले ले एक बित्ता छूट करे के। हाँ। हाँ? हाँ। तो कितना छोड़ के जाए? कितना छोड़ के जाए? अरे बहुत छोड़ के रहो, बना डालो धुआं। हैं? कहो। नाई सिला। मुंडा भैया। अरे पहले सुनबा बतिया। चार, हाँ? चार। अब तू मर गए का, तू हाँ डाले अली। तो अपना ठीक है यार। पहले बतिया सुना, तोहार कपड़वा हम ही सिए ली। हाँ। उ कुर्तवा पैजामा सी दे ली। हाँ। हौ जौन काटे वाला रहा है, हाँ। एक बित्ता हम काट के धर दे रहा ली। अब हम आइली सुबह ले, एक बित्ता इहो काट दे हले। उ मतलब भुल्लन आदमी, उ पता चला, उहो काट दे होई। हम मतलब लगा था, हम गाले लोग के खबर नहीं। हाँ, एक बित्ता मुँह कट ले आली। देखा। बतावा, हमारा इसी तैसी का डाला। तो हमें का पता, एक बित्ता काटे का ले ले, हम कारी यहाँ कटी होनी है, तो हम काट देली। अरे मर्दवा, ये तुम बेकार आदमी हो, आज के बाद हम तोरे यहाँ आए नहीं। चल अच्छा, पैसा दे दे, हम चक्की लगाई बढ़ाई देबो। चक्की नहीं? हाँ। अब ऐसा तो ही पाए जा रहे, हम आपको रुपया ना दे, जा। जा। नहीं, नहीं, यही जो कपड़ा काटे हो, जो उठिए नहीं है। जा तब जा, कौनो दिक्कत ना है, कपड़वा तो मिल गेल उतना, जा हम दूसरे के दे देब, ना देबा, या पैसवा हम निकाल ही लेब, जा। ओकर जंगिया सी दिया यार। जंगिया सी दे तीन चार ठौरी ना। बस, बस। सी के केहू दे देब। ना, हम ही पहिन लेब जंगियो वंगियो। बस ठीक। हाँ। जा, जा। एक तो पैसा नहीं दिए, ऊपर से रोको दे। हाँ, पैसा कौड़ी देवे खाइए ना। हम जानता नहीं पैसा कौड़ी ना दिए, ना तो गड़बड़ सीबे कैली उनके। तुम्हें मालूम रहा? हाँ, मालूम रहा। हम पहले में सोचली चड्डी सी देई। तो हमार दुकानदारी ले लेवे चाहत है यार। नहीं, नहीं, ऐसन बात ना है। दुकानदारी तो हम और बढ़ावे सोचत है। बढ़ावे सोचत है, ऐसे एक एक बित्ता काट के छोड़ के दुकानदारी बढ़त रही। अरे तो का करबा बढ़ाई के जब पैसवा नहीं मिली, बतावा। अरे पैसवा देबे करिया, कुछ आई मोटका। हाँ। बता दो, कपड़ा नहीं सियाया। कैसे बताई मोटका? अरे जेबी मिली, पूछा पड़े के एकरे किया सियाई। अरे वो फक्कड़ी आदमी क्यों ना विश्वास करी मर्दवा, बाटा।